बड़की जिज्जी, आप तो बड़ी सुंदर लागत आयु। सही कहियो ललका, जिज्जी तो बड़ी सुंदर लागत हईन। जिज्जी के हरवा कितना सुंदर लागत बाय। Thank you. या देखो ललका दखिनहा, हमार महल जैसन घर। चलो तू सबके आपन घर दिखाई। अरे जिज्जी, आपके घरा तो बहुत बड़ा बाय और बहुत सुंदर भी बाय। घर नाई, महल बोलो महल, कितना बढ़िया महल बाय बड़की जिज्जी के। तू सब बाहर ही खड़ी रहीबू या घरवा में चलबू? चलो तू सबके घर आपन अंदर से देखाई। हाँ बड़की मम्मी चलो, हमें देखे के बाय आपके घर। या देखो हमार आलीशान घर। अरे जिज्जी, बड़ा सुंदर बाय आपके घरा तो। बड़ी मम्मी, आपके घर इतना बड़ा बाय कि अपने पूरे गांव के लोग एम्मन आई जाए। हाँ, तोरे लोग के पता बाय, हमरे घर में स्विमिंग पूल भी बाय। स्विमिंग पूल? ई का होला बड़की जिज्जी? अरे तू सब स्विमिंग पूल नाई जानती हो? बड़की मम्मी, हमें पता बाय, हमें पता बाय। अरे ललका जिज्जी, जौन टीवी में नाई देखाई जाला, तालाब जैसन होला, उहे उहे स्विमिंग पूल। जिज्जी, हमें देखे के बा, चलो वो देखाई दियो। हाँ हाँ, चलो हमरे साथे। अरे जिज्जी, ई तो जैसन टीवी में देखाई देला वैसे ही बाय। कितना सुंदर लागत बाय हई। सही कहियो ललका, कितना सुंदर बाय। का हो चिंकी के पापा, ई आलू के बोरा खान जमीनिया पे काहे बैठा है हो? अब हम सब अमीर होइ गए हई, जमीन पे बैठे वाला दिन गए हम सबके। अमीर होइ गए हई तो का, अब हम हवा में बैठी? अरे सोफा पे बैठो, कुर्सी टेबल पे बैठो, दुनिया भर के सोफा का करे बा घर में? नाही, हम सोफा कुर्सी पे नाही बैठब, हम तो यहीं बैठब। कितना भी अमीर होइ जाओ, तोहार गरीब वाला आदत जाई नाही। कितनी दाई कहे है, स्टाइल से जियो, स्टाइल से रहो, खाना पीना चम्मच कांटा से खाओ, घर में जूता चप्पल पहन के चलो, लेकिन नहीं, इनके तो गरीबों वाला आदत छूटत ही नहीं बा। अमीर बनो अमीर हमरे तरह। अब ई बताओ तू, दाल भात हम कैसे कांटा चम्मच से खाइब? यनके हाथ में सोने के लोटा भी दे दियो, तब्बो यन्ने भिखिए मांगे के बाय। हे दखिनहा, बड़की जीजी से पहले ई तो पूछो, कहाँ से उन्हें इतना कुल्ले पैसा मिल गए, जो इतना अमीर बन गई? हे बड़की जीजी, हई बताओ पहले, 15-20 ठो लॉटरी एक साथ लाग गए का आपके? हाँ जीजी, कैसे अचानक इतना अमीर बनी गई हो आप? अरे नाही ललका दखिनहा, लॉटरी वॉटरी कुल गरीब लोगों के काम बा। हम लॉटरी वॉटरी नहीं खेले लेन, हम तो बिजनेस करे लेन, बिजनेस। कैसन बिजनेस जीजी? नाही, हम तू सबके नाही बताई, नाही तो तू सब भी बिजनेस करके अमीर बन जाइबू। अरे जाती हूँ जीजी, बताई देबू तो तोहार कुछ घट थोड़ी ना जाई। नाही ललका दखिनहा, हम कुछ नाही बताई। बड़की मम्मी, अब तो तू हमें 50 रुपया दियू। या देखो, अमीर लोग के देखी नाही, पैसा मांगब शुरू कर दीन। अमीर बनो अमीर, समझो? अब हम अमीर होइ गई, हमसे 10, 20, 50 ना मांगो, हम तुम्हें खुदे 500, 1000 दे देब। अरे वाह बड़की मम्मी। देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। खुशियों की बरसात है, पैसों की बारात है, पूरे हो गए सारे सपने, खुले नसीब यार के। देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। कितना, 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 दिन तना, दिन तना, दिन तना। अरे मटका उठो, उठो, सुबह होइ गए बाय। का नींद में बड़बड़ाती है यू? देखो ललका दखिनहा, दोनों जनी तुम्हें बुलावे आए हैं, दुरदुरिया खाए जाए के बाय। बड़की जिज्जी उठो, देर होत बाय। इतना सोइबू, उठो। अरे ललका दखिनहा, अबहिन हमार लग्जरी गाड़ी नहीं देखबू? रुको जरा। अरे बड़की जिज्जी, काव नींद में बड़बड़ाती है यू? चलो लेट होत बाय, सब जनी इंतजार करत हिन हम सबके। अरे दादा हो, हमार हरवा कहाँ गए? हमार महलवा कहाँ गए? और तू सब यहाँ का करत है यू? अरे मोटका, ई कुल का सवेरे सवेरे बड़बड़ाती है यू? हे भगवान, उ कुल सपना रहल, हमें लाग सच में हम अमीर बन गए हई। चलो बड़की जीजी, अब सब जने हम सबके इंतजार करत हई। ठीक बाय, चलत हई। दीदी लोग, भैया लोग, अगर आप सबके हमार वीडियो पसंद आए हो तो हमरे वीडियो के लाइक करो, चैनल के सब्सक्राइब करो और कमेंट करो। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।